अरे जुअरे धक्कवा देते हो नाहीं, वह चाहत हो केउ आइ जा देख लिए। अरे नास भए, का करी, नरक तो कइ दिहू। कौन जरूरी रहा तू मोटरसाइकिल सीखे का? हम चलावत रहन तो तू सौकिया गयो कि लाओ हम सीखी। अरे तो का भा हो, मनई हमरो हुए, मन में आइ गे कि केउ नाहीं है बगियावा में, लाओ तनी भर बैठी झिनकुआ के बप्पा देखी चलाई लीत है, तो का दुनिया का रयाल करे हो? कहित है ऐसा कसी का दबाओ, पिछवा से हनिका हचकावा मरतियाओ। मने देखा तो भैया लोग, कौन जरूरी रहा इन्हें बुलडोजर ये सही मोटको, इन्हें सीखा का मोटरसाइकिल। मने ओझाई दी ला खेतवा मा, अगली पहिया ओझ गबाए, और हमसे तो नाहीं बैठा के लीत है। नाहीं हो भैया लोग, खाली ये बेइज्जत करे पे उतारू रहल है हम्मे। झउआ भर खा ले और दुबर का दुबरा है पातर डेहरी अनाजे खाओ। इनके जांगर नाहीं है ढकेला भर का। उहे चाहत बाटे कि अब कहूँ से आवे के जने देख लिया। अरे तो का करी, का देख ली, देख ले तब आज ठीक बा, तोहर आदत छूट जाई। ऐसे एक जगह और कहूँ गए रहन तो कहती, "हे, टेम्पुया बड़ा आसान होत है हो, पकड़ते तो ला टेम्पुया चलाए के देखाई दीत।" पकड़ब तब ये टेम्पू सीखी है। अब भला भाई तू झूठा है हम्मे बोले डारत हो। ड्राइवरी का हमरे छोटइये से शौक रहा हो। सोचत रहन सुतार मर्द पाइब मुहाए वाला तो कुल चीज सिखाई दी है। हाँ तो मने का करती हूँ, सीख के कहूँ नुमाइश में जाती हूँ का? अरे सीख के कहूँ नुमाइश में ना जाई तो आवे के तो चाही। चार मनई में तुरंत कह दीत तो कि हमहू टेम्पू चलाई लीत है, हमहू मोटरसाइकिल चलाई लीत है। तो दुबराओ होई जाओ सबके मेहरारू घात। काहे इतना मोट ही, वहू में दाँज दियो। जब खाबू झउआ भर तो मोटाबू नाई। सोचे रहन जैसे दूबर पातर हई वैसे मेहररुओ पाइब। काहे हो, बियाह के आए रहन तो दूबर नाई रहन, जब हम खान पियन हमरे देही लाग तो हम मोटाई गएन। और तू वैसे का वैसे रह गए तो हम का करी? हाँ, ऐसे जोर लगाई के कस के ढकेला, अगली पहिया उठी जाई। हाँ बउरहियो सन कहियो अगली पहिया उठी जाई, बस उल्टी जा बोली है तू। हे झिनकुआ बप्पा, अरे कान के खेखारिस हो। अरे तोहरे ढेर सुनात है, लागत है मोटरसाइकिलिया पर बैठ के तू ज्यादा ही सुने लाग्यो। हमरे तो नाहीं सुनान के खोखिस खेखारिस। नहीं भला भाई, अरे हमरे सुनान है हो। अरे मोरी मैया, बड़ी बेइज्जती हुई। वबा पारे गाँव मा रहा तो कुछ नहीं सीखे उखे मिली। कहूँ कमाते धमाते अम्बई बम्बई मा तो रहित, कहूँ आरक पारक में सीखित के जानियो ना पावत। अरे अब तुहे सीखा करती बम्बई जाब बस अब। या अल्लाह, ये तो मोटरसाइकिल सिखाती भौजाई हो। हे झिनकुआ बप्पा, अरे लागत है जैसे सलीम भैया बोलिन है। अल्लाह, वो यही लुकाई के तमाशा देखी। केउ नाई हुआ, जब तू डेरात हो, सक्कात हो इतना, तो तोहरे सक्कवा के नाते सुनात है। ऐसे हमरे लोग छोट छोट रही, सुखुआ हमहू कुल मिला जाई सलीम उलीम नाच देखाए, तो हमरे लोग कही अब्बा बगिया में पहुंचा जाई तो चुड़ैलिया ही चुड़िया बजाई। बस सही में चुड़िया बाजे का आवाज सुनाए लागत रहा, डर के मारे सनपात जाई हमरे लोग। वह हाल तोहरो है। नास भए बुलडोजर यस कचाई गएन तुहसे हम, अब जीवन में तोहरे बाती में नाई अइबै। ओझाई दिहू तू हमार मोटरसाइकिल। हम का करी, ओझी गए? तो नास भए मोटरसाइकिलिया ओझी गए तो तू उतर नाई पावत हिउ, उतर के ओत्ते हटाओ। तब जाई गाँव में से एक दुई जने का हेर के लइके आई, ओकरे बाद कह दी मोटरसाइकिलिया ओझी गए रहा, हम ही अपना कह देबे कि हम चलात रहन। अरे भला भा कब्बा नाई उतर गए होइत, बउरही नाई हई, बाएं ओरिया ई हमार सरिया बाझी गए बाय। ये तू बउरहा सन कहा, ये छिपाए रही मोटकाओ। अरे दादा, का करी, यही नाते छिपा रहन कि अब्बा बोलबो कि सरियो फारियो तू। हम सोचन ओझल है कि जाने तू ढकेल दिए निकल आवे। तो नाई बताए, घरे चल के साड़ी लुकवाई लेबे, लेकिन तू उतरे कहा था तो सरिया फाटी गया हो, कैसे उतरी? अरे मोटको नकसाने में नकसान करो तू। अना भला भे मोटको कहते एक्को दाई पतर सुट्टी हवा तुम्हें कहन। हाँ तो तू चुके वाली नाई हो, तू जानत ही हमार गलती है, ई नाते सहत ही कुल हमार। आज तो हमें मौका मिला है, तू चाहे जौन कह दी कुल सहबू, काहे से तू साड़ी फारे ही हो। लाओ चली भौजाई का मौज ली। का हो निरहू दसऊ, भौजाई का मोटरसाइकिल सिखावत रहे हो का मर्दे? अरे यार, तू तो मर्दे चौंकाई दियो हो, पिठिया छुए चौंक गएन, जाने नी कि ऊपरा कुछ सीटी बिलकार उलकार कूद परल। का हो भौजाई, अरे चलावे सीख लेबू का? अरे बपई, जौने कत्ती डरात रहन हुआ होई गए। अरे बाऊ, अरे कहीं कि लाओ सौकियाई गई, कि लाओ बैठी तनिक भर बस तो खेतवे में ओझ गए मर्दे। ना, ना बाऊ, ई तू हमसे झूठ बोलत हो, तू भौजाई का मोटरसाइकिल सिखावत रहो, पक्का है, बात बदलत हो निरहू। नहीं भैया, अरे ये मोटरसाइकिलिया से चलाए रहे हम ये रे, ओकरे बाद में हम बगिया में बैठी जुड़ाती रहन, ललका दखिनहा कहे रही अब आवे का यहीं। अरे भैया बस हम ऐसे झूठे कहन कि लाओ मोटरसाइकिलिया पर बैठी, बस ऐसे खेतवा में सरक गए ओझी गएन हो। हाँ मर्दे राम दे गौ किरकिरिया खा कही थे, ऐसे मोटरसाइकिलिया खड़ियाए रहन, बस वही पर ये बैठ गई, बस सरक गए खेतवा में। तनी जोर लगाओ सलीम, निकर जाए यार। अरे यार, तो भौजाई का उतार दियो ना, तो पिछाड़ी मुँह का खींचा जाए, निकर जाए अब भाई। अरे, अरे, ई का हुआ था वो? भौजाई मोटरसाइकिल ही बैठी ही। अरे आओ सुखे सार, तोहरे कमी रहा। हे भैया सुखे, ऐसा हर घड़ी ना हंसा कराओ, नाई नीक लागत। अरे का भय हो सलीम यार, सिखावत रहे का? अरे बहुत साड़ी वाड़ी कुल फंसाई ली है, ही सिखते रही हो। अब बात बदलत हमार दे पेड़वा के लगस कुल देखन है। अरे भौजी ना रिसिया, काहे रिसिया तू हमरे ऊपर आ? अरे सुखुआ पिछाड़ी मुँह का जोर लगाओ ना, निकर जाए मोटरसाइकिलिया यार। अरे यार तो भौजी से कहा उतर आए तो पिछाड़ी मुँह का खींच लिया जाए। अरे मर्दे मोटरसाइकिलिया में वहरिया सड़िया फंसाई बाटी। एकर मतलब लागत है सिखत रही भौजाई। अरे नाही सुखे भैया, सिखत उखत नाही रहन, कौन जरूरी है हम मोटरसाइकिल सीखे का, इतना नाही उड़े खाए। तो चाहे साड़ी फाटा हुआ, चाहे जौन तार फाटा हुआ, उतरे के कोशिश करो। ऐसे बुलडोजर के बैठी ना रहो, दुई जने मिलके बटा खिंचा दी, नहीं पूरा गाँव जुटी जाई। ए झिनकू बप्पा, हमरे ऊपर इतना रिस ना देखायो, जाने एक और बिना तरसाई लेबे वही खाए उन्हीं लोग के घरे खाना। हाँ मने बताओ, एक और हमार गोड़ ऐंठा बा, बाहर साड़ी बाझल बा, दुई जबान नीक से बोलियो नाहीं पावत है परियम से। अरे तो कहो कौन गतिया, मोटरसाइकिलिया सहित तुहौ उठा के ले चली का हमरे लोग? साड़ी फंसा बा तो उतरो। अरे भला बा उतरी, और सड़िया फाट बा, और कैसे जाब घरा हो? अरे भौजाई उतरे के कोशिश कइलो, उतने दूरिया फाट है चली जाई। अब मोटरसाइकिलिया से ले चला, बैठाए के छोड़ आइब घरा, चोरवाए के बढ़िया से मोड़ ओड़ के गोड़वा बैठ जायो, नाहीं देखाई कि फाट है तहार। हाँ बुलडोजरी, कुछ तो कर। अभी इनके लोग नवा उमर का है, हमरे उमर का है, काम चल जाई, कहूँ बूढ़ ठेल देख लिया तो गाँव भर तोका उड़ाई दीहैं। उतर जाओ भौजाई, उतर जाओ। हम नाहीं उतर पाई भैया, गर्जी कहे तो कैसे निकारे पीछे। अरे बाबू, भेद का बात सही सही बताई बाटी, ई जू काटे गरही के मोटरसाइकिल सिखाओ। अरे हम जानत रहन कुछ दाल में काला है, छिपावत रही भौजी। हाय रे बपई, कैसन बदनाम करत है भैया, इनके बाती का विश्वास ना करियो। मने हम इतनी मोट बुलडोजर ये सम्मा हरदम ये कहाला हम भला मोटरसाइकिल सीखब दादा, हम्मा बदनाम करत है। अरे हमारा नसीब ये खराब रहा है, न पाई गन बदनाम करके दे दिया गाँव में। दादा रे। हे यार, ना कहो कुछ भौजाई का, जौन होई गए तौन होई गए। हाँ, सबके मर्दे मेहरारू में इतना होल चाल करत है भौजी, उदास ना हो, रो ना। अरे बुलडोजरी का कुल ड्रामा हुआ है।